सासु पहिरे साड़ी, ननद पहिरे लहंगा, हम ओढ़ी चुनरी जेठानी जरी जाए हो। अरे हम ओढ़ी चुनरी जेठानी जरी जाए हो। गोरे मोरी देहिया गइले नजराए हो। गोरे मोरी देहिया गइले नजराए हो। दुलहिन, ए बड़की छोटकी दुलहिन, कहाँ हयो दुइनो जनी? तनी हियाँ आवा त। पतोहिया, ए बड़की छोटकी पतोहिया। का बा अम्मा? केथू ताईं बलायू अम्मा, बतावा। ए दुलहिन, हम जात हई खेते, लौटब एक दुई घंटा में, ठीक बा? अब घरे केहू आए अड़ोसिन पड़ोसिन, तो घरे में ना हलावत जायो, ठीक बा? नाई कहा घर में बैठा के बतलाए लागी। अबहीं जनतू नाई तोहरे सब जनी टोला पड़ोस के मेहरारून का, खाली आगिन लगावे आवत हिन दूसरे के घरे। अच्छा ठीक बा अम्मा। और हाँ, केहू कुछ मांगे वांगे आए तो दिया तो ना जायो, नाई लबलबाए के दे दिया। कह दियो हमार अम्मा अइहैं तो वही लागे देइहैं, हमरे सब मालकिन नाई है। नाही अम्मा, हमरे सब केहू कुछु नाई दीती, हम खुदे कह दीती हमरे अम्मा अइहैं तो देइहैं। हाँ, दिया तो ना जाओ केहू कुछु, नाई परख जइहैं ना तो रोज पहुँची रहिहैं मांगे। अबहीं जनतू नाई टोला के मेहरारून का, बड़ी दलिद्दरिन है ई सब। घरे रोजे मांगे पहुँची रहिहैं। अबे तोहरे कहियो घटी जाए ना, तो दई ना सकतीन। घाय गए है अपने टोला पड़ोस से। एक मारा कहत है कि केहू से ज्यादा मेल जोल बढ़ावे के जरूरत ही नहीं ना, अपने काम से काम, अपने मतलब से मतलब रखत जाए। ठीक बा, ठीक बा अम्मा, तू जा नी धर के, हमरे सब उतना होशियार हई। अरे बड़ी होशियार है, होशियार हुआ तू तो का करे बतावा इनका पारत हमका, हैं? तिनची चालाकी सीखा सब जनी चालाकी। घरहिन में तोहरे सब जनी चालाकी करे जानत हो, तनी बहिरो के मनई से चालाकी करे सीखा। ठीक बा अम्मा। अच्छा तो ठीक बा, हम जात हई, जाई देखी सरपुतिया फरी हुए तो तोरी लाई सब्जी अकताए। ठीक बा अम्मा, जा, चाहे 2 घंटा में लौटी, चाहे 3 घंटा में लौटी, हमरे सब केहू का आवे ना दिया भाई। ऐसे पता है चाही कि सास जवन कह दिए तवन मानी जाए। देखत है रे दखिनाही, बुढ़िया ऐसे समझाए के जात है जैसे लागत हमरे सबके अकिल ही नाई ना। अरे दीदी, वो सास हुए अपन फर्जवा निभावती है, अपने सब पतोह हुए अपन फर्ज निभावा जाए। हाँ बहिनी, चला दोनों जनी मिलजुल के हाली हाली काम धंधा कई डरावा जाए। जिनगी रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, कि जब से बंद भा नरियगा, जिनगी रियगा होई गई नाई। हो जिनगी रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, जब से बंद भा नरियगा, जिनगी रियगा होई गई नाई। अब कही बहिनी, हमार माई दादा जौने घरे हमार बियाह कई दिहिन कि जरतई जिंदगी बीत जाती ब्याय। बिना मजूरी केहे बहिनी एक जून के खाना ना आटत बा हमरे। वनहन बीचे बहिनी नरियगा सरियगा चलत रहा, त दोनों परानी नरियगा खटी आवत रहन, खर्चा पानी चली जात रहा। आ ऐसे ती बहिनी महीनन बीत जात बा, नरियगा बंद होई गवा। तब कहा बहिनी फ्री में राशन मिल जात बा, त नून भात खाए के पाई जाई थी, नाई उहो न रोजी हुअत। का बताई बहिनी, आज सोमवार भूखी है, पैसा तो बाय नाई हमरे लगे कि फल फ्रूट जाए के मंगाई ली, नाई 10-20 रुपया कराई ली, ये मंगाई के खाई ली। सोचत रहन आलू आलू हुअत तो वह चुराई के खाई लीत, यह जुनिया सबेरवा त कौनो खान बिताई दिहन। आलू तो बहिनी बाय ना एक ठू हमरे घर में कि चुराई के खाई ली। आ इतनी महंगी होई गा बा आलू कि आलू में तो आग लागी बा बहिनी, आग। तू खरीद ही ना सकतू, इतनी महंगी होई गे बा। अरे चटकीला बहिनी, कहाँ आगी लागी बा? अरे जीजी, इहे अलुइया, अलुइया जौन एकदम महंगाई गई बा। अरे बहिनी जिन पूछा, आलू, पियाज, हियाँ तक कि बहिनी हरियर की सब्जिया एकदम बहुत महंगाई गई बा। तो हो जीजी, है जान लिया, इतनी महंगाई में गुजारा नाय होत बा। अरे बहिनी, कुल चीजियन में तो आगी लागी बा, कैसे गुजारा होए? ठीक बेकार कैसे बीत जाए बहिनी, वह जान लिया भले भले बा। हाँ जीजी, तो हइये बाटे। अब नीके बेकारे कैसे कैसे बितावा इनका बा। चटकीला बहिनी, हम तब अब की चार छह कट्टा आलू जमा करवाए दे रहन। वह मंगवाए लिए थी तीसरे चौथे महीना एक कट्टी, अपन धरी रहा था, चला था। 2-4 महीना चले, ओकरे बाद फिर मंगाई ली थी। हाँ जीजी, सही करू, जमा कई दियो। स्टोर में धरी रहत है तो सरबो घुलबो नाय करत, सुरक्षित बची रहत है। और जब जरूरत रहे तब मंगाई के अपन बनावे खाए। लेकिन का करी जीजी, हमरे खाइन भर का नाय रही अलुइया, तो जमा काव करी? ढेर अलहल हमरे उतना नाय रही बहिनी, लेकिन कैसे कैसे जुगाड़ लगाई के पाँच छह कट्टी जमा करवाए दे रहन, उहे अब कामे आवत बा। बा बहिनी, आलू फालू हमका खरीदे के नाय रहत, ना आलू खरीदे के बा ना पियाज, कुल धरी बा हमरे। भले धरे है जीजी, ना इतनी महंगाई में खरीदी न पौती। कहाँ बहिरियान है जीजी, कहाँ जाती है ये जुनिया के? अरे बहिनी, चार पेड़ सरपुतिया गाड़े रहन, जाई देखी फरी वरी हुए तो तोरी लाई हरियर सब्जी वब्जी की ताई। देखती है सब्जियों में आगी लागी बा। हाँ जीजी, आग तो लागिन बाटे, अपने खिया बैठाए देहु, जान लिया भले बा। अच्छा चली हो चटकीला बहिनी, जाई तूरी लाई, नहीं बस संझा होई जाए। जा जीजी जा। जीजी कहती है हमरे घरे आलू धरी बा, अब अपना गए हैं खेते, जरूर 1-1.5 घंटा बादे लौटी है। पैसा तो बाय नाय बहिनी की आलू खरीद पाउब। एक काम करी, चली जाई बड़की जीजी घरे। बड़की जीजी थैया ना है, इनके दोनों पतोहिया नहीं हुई है। अब्बे वन्हना से जुगाड़ लगाई के कैसे कैसे हम अलुइया मांग लाउब, हमार काम चली जाए आज। बड़की जीजी के दोनों पतोहिया बड़ी सीधी साधी हैं बहिनी, एक दुई दाई गए रहन इनके घरा, उन्हन जरूर हमका देइहैं आलू। बड़की जीजी खेते से लौटे न पावे, ओकरे पहिले हम आलू लइके लौट आई। चली झटपट। दुलहिन, ए दुलहिन, अरे ए बड़की छोटकी दुलहिन, तनी बहरवा निकरबू? अरे दीदी, जैसे केउ दुअरवा बलावत बाय। आय होए बहिनी, जे बलावत होए बलावे दिया, बहरे निकरी उन्हें नाय, बुढ़िया बहुत बिगड़े। दुलहिन, अरे दुलहिन सुन लिया तिनची। नाही दीदी, कब्बे से बलावत यहाँ, चला देख लिया जाए एक दाईं। कौन पता कौनो रिश्तेदार है ना केउ आए हुए। हाँ दखिनाही सही कहत है, सावन चलते बाटे कि जान बुआ आइ गए हुए। हाँ जीजी चला देखी त। का हुआ चाची? अरे बहिनी, यही दुआरवे खड़े खड़े कुल पूछ लियाबू, तनी घर में ले चला बैठावा त बताई। नाही चाची, घरे वरे में रह दिया जाए का, हमार अम्मा हई वही नाय, का करे चलबू घरे में? अरे बहिनी, तोहरे बूढ़ा से नाय कौनो काम बा, तोहरे दोनों जनी से काम बा। देखा चाची, अगर कुछ मांगे वांगे आए हुआ, त फिर लौटी जा, काहे से हमरे सब कुछ देब ना पाउबे। मलकिन हमार बूढ़ा है, ने का जानती नहीं है। हाँ चाची, लेन देन वाला काम सब बूढ़े हमरे करत हिन, हमरे सब न केहू चीन्ही जानी, न केहू से लेन देन करी। अरे बहिनी, तोहरे सब जनी त जैसे लागत बा गाँव दिया हमार रहबे न करबू। हाँ नाही त। अरे बहिनी, हम तोहरे बूढ़ा के बहुत खासम खास मनई हुई। इहे तोहर बूढ़ा बही जाती यहाँ खेतवा हमका मिली रही, कहीं जात है सरपुतिया तूरे। अब बतावा, सही कहत है कि नहीं? सही रे दखिनाही, अम्मा सरपुतिया तूरे गई है। सही बात अटे, इनसे मिली रही तबे ते जानती है। अरे बहिनी, लागत बा मोटकिन खान ओकर पतोहिया बहुत चंठी है, लेकिन चले कौनो बात ही नहीं ना। इनके सब जनी चंठी है ना, तो हमहू इनके सबके अम्मा है, इनसे सबसे कमी नहीं है। अब बहिनी, अब हमरे बतिया के विश्वास ना ना तोहरे सब जनी के। अरे नहीं चाची, ऐसन कौनो बात ही नहीं ना। अच्छा चला फिर चला, घर में चला बैठा। हाँ, अब एक बढ़िया काम किहियो। चला बहिनी, तिनची पिढ़ाई उढ़ाई दिया बैठी, खड़े खड़े हमार टेखुना पिराए लाग। आवा, आवा चाची, आवा बैठा। अरे चाची, भुइयां में काहे बैठी गयो? ऊपरा बैठा। अरे नाही बहिनी, हमरे माटी वाटी लागी बा, तोहार सोफा वोफा गंदा होई जाए, हमें यही भले है। अरे जा चाची, कैसन बात करत है? गंदा हो जाए तो साफ न होए? तू बैठा, हमरे सब साफ कर लिए बाद में। बैठा, बैठा। अरे बहिनी, तोहरे दो जनी तो बड़ी नीक है। भगवान करे ऐसन पतोह सबका मिले। अच्छा चाची, ई बतावा, केथुक ताई आई हो? ए दुलहिन, हमका चार ठू आलू दे देती हो। अरे मोरी माई रे, अरे दखिनाही, अम्मा कहे हैं केहू कुछ दिहू ना, कैसे दिया जाए इनका आलू? का बहिनी, का तोहरे सब आपस में खुसुर फुसुर कराई लागा थी? देखा चाची, अपने घर में हलाइन के एक गलती कई दे है तुमका, और दूसरी गलती हम ना करबे, जानियो। हमार बूढ़ा कहे हैं कि जब तक हम ना रहब तब तक केहू कुछ मांगे आए तो दिहू ना। अब तुहे दे देबे आलू तो हमार बूढ़ा बहुत चर्चा रही है हमरे सबका। मोटकी भैंसी अपना तो सुमकटिन हइये बा, केहू कुछ दिया ती ना, और इसे अपने पतोहियन का बनाई दिया ती बा। कुछ कहियो का चाची? अरे बहिनी, हमरा तो हंसी लागत बा तोहरे सबके बतिया पे। जानत यहाँ बहिनी, हम अपने मने थोड़ा आए है तोहरे सबसे अलुइया मांगे। तोहार बूढ़ा कहिन ही, अबही जब मिली रहिन हमसे, तो हमसे कहिन ही, "बहिनी जा हमरे घरा बाय आलू, जा दो चार छह ठू लाए आवा, जौन तुहे बनावे खुए।" तोहरे बूढ़ा से पूछेन बहिनी तब आए है, वैसे थोड़ा आए है। सही कहती है चाची, बूढ़ा से हमरे पूछे रही हूँ। हाँ बहिनी, विश्वास न हुए तो जा पूछ आवा तब आई दिया। अरे नाही चाची, के जाए वतना दूर बूढ़ा से पूछे। हे ललका जीजी, हमें लागत अम्मा कहे जरूर होई है, काहे से इनसे भेटानी रही ही, होई सकत कहे देहे हुए। हाँ बहिनी, कहिन ही, तोहार बूढ़ा पठाइन हमका तब हम आए है जानी। अच्छा ठीक बा चाची, रुकी रहा, हम लइके आवत है अलुइया। बहिनी, हम तब जानी एनहन सीधी साधी है, लेकिन एन्हन तो अपने बुढ़िया से आगे हैं। जैसे मोटकी नाई केहू कुछ देत, वैसे एन्हन केहू कुछ न देइहैं। कौनो दिमाग लगाए के बहिनी, एन्हन का अकिलिया भरभीष्ट करी। तौने चाहे जब हम आई कुछ मांगे, त जरूर एन्हन हमका दिए। लिया चाची, यही झोरवा में लेहे जा अलुइया, झोरवा लाके लौटाई जाई। अच्छा लावा लावा बहिनी, झोरवा तो हम लौटाई जाबे। अच्छा हे दुलहिन लोग, एक ठो बात कहवइया रहन, कहतू त कहि दीती, नहीं रहइ दी कहा। कस बात या काकी, कहि दिया। काव कही बहिनी, कहवइया त नाई रहन, लेकिन हमसे देखियो ना जात बा तोहरे सबका ई दशा। यही मारा आज हमार मन कहत बा कहिन दी। अरे चाची, कस बात या, कहतू नाई? ई बतावा बहिनी, तोहार बूढ़ा हर बजरिया चाट लावे, समोसा लावे, चाउमीन लावत ही, पिज्जा बर्गर कुल लइके आवत ही, हमरे सथवा जात ही तब तोहरे सबका दियत ही कि नाई? ए दखिनाही, बुढ़िया लाई के दियत है, आ चुप्पन त अपने कोठरिया में मसक के बैठ जात ही। हमहू के नाई बताए कही हवै। जा दीदी, तुहू जवन बात कहियो, कहियो बुढ़िया हमका एक ठो फुलकियो नाई लाई के दिहिस, तुमका चाट समोसा पिज्जा बर्गर परी बा। बूढ़ा जवन हर बजरिया के लइके आवत हिन, का करत हिन? अपने कुल खाई लिया थिन। अच्छा है जवन करत हुए जीजी, हम नाई जान, लेकिन हमका कहियो देहे नाई है बूढ़ा, यक्को पत्ता चाट नाई देहे है। कौन पता तुहिन का दियती हुए, अकेले मसक के बैठी जाती हुआ, और झूठू एक मारा हमका कहती है। नाही रे दखिनाही, हमें नाई बुढ़िया दिहिस कहियो, नाई हम तैसे बताई थी ना। तब एकरे माने बुढ़िया अपने लाई के मसक लिया था, अपने सबका कहियो झूठा ही नाई पूछा थे। लागत बा तीर निशाना पर लाग गवा बा। नी फुराई नाई बुढ़िया दिए तोहरे सब जनी चटवा समोसावा। जा काकी, कहियो नाई हमरे सबके हाथे धरत बुढ़िया। कौन पता बहिनी, तोहार बूढ़ा बुढ़ऊ दुनो जने बैठ के मसक लियत हुए। देखा बहिनी, कहे त नाई मन कहत रहा, लेकिन अब बतिया पर के बाद कहेन का पर जाए हमका। जानत यह, तोहार बुढ़िया सदा के चटुअरिन ब्या। हाँ, तोहार अजिया बूढ़ा रहती रही, तब ये वैसे करती रही। झोरा का झोरा गोहूँ भर लिए, धान भर लिए, सरसों भर लिए, लइ जाए बेच लिए बाजारी में, और चाट समोसा जलेबी कुल लइके आवे मसक लिए अकेले। बुढ़िया का नाई दियती रही। अच्छा, और का बहिनी, तोहार अजिया बूढ़ा जलेबी न खाए बिना मरी गई ही। ऐसे जलेबी जलेबी करत रह गई ही, लेकिन जब कहा तोहार बुढ़िया लाई के खवाए हुए, अपना रोज खात रही, लेकिन बुढ़िया कहियो खवाई नाई है। ऐसा का था काकी, बूढ़ा हमरे तेज तरार तो हइये यहाँ। लेकिन हे बहिनी, तू सब जनी आपन मन न तरसावत जायो। खाए पिए के उमर बाटे, दबाए के खावा पीवा करा। हाँ, सिरजे दिया बूढ़ा का। आ सिरजत का है, अपना तो मंगा मंगा खाबे करत हिन, तरसावत तो हमरे सब का है। का कही बहिनी, कहे के नाई चाही, लेकिन तोहरे बूढ़ा खान हम नाई करित, हमरे घरे पतोह है, लेकिन हम कौनो बाजार बाकी नाई रहत कि जौने बाजारी के हम चाट समोसा चाहे चाउमीन कुछ न कुछ जरूर लाई थी अपने पतोहन की ताई। और का, ऐसे सास त रहइन का चाही। ए बहिनी, पड़ोसिन भले है तोहरे सबका, लेकिन तोहरे बूढ़ा से कमी नाई है, जानियो। अगर तोहरे सबका कुछ खाए पिए के मन कहे, तो तोहरे सब जनी हमसे बतावत जायो। हम तोहरे सबकी ताई जरूर लेके आउब चाट समोसा, जलेबी, जवन कहबू तवन लाई के खवाउब। मन न तरसायु बच्चा लोग। अरे काकी, अब जब अपने घर के मनई न लाई के दिया है, तब तुमसे का कहा जाए? या बहिनी, हम तोहरे सब जनी का आपन समझी थी, और तू सब जनी हमका गैर कई दियो। चिंता न करत जायु बहिनी, हम गोहूँ सरसों बेच के तोहरे सब जनी चाट अ समोसा खवाउब। हाँ, वैसे बहिनी, बिहाने लागे बाजारी अपने चौराहवा पर के, अगर कहा तो तोहरे सबकी ताई दुई चार पत्ता चाट चाउमीन लेहे आउब। रे दखिनाही, काकी सही कहती हैं, बुढ़िया अपना जाए जाए खाए लिया था, अपने सबका यही घर में तरसाए डावत गया। मंगाई लिया जाए चटवा चाउमीनिया। दीदी सही कहती है, ढेर दिन होइगा चाट चाउमीन खाए बनाए पाए है, वह नैहरे गई रहन 6 महीना पहले तब खाए रहन। अच्छा काकी, जब जाबे करबू बजरिया तो हमरे सब पैसा दे दिया था और हमरे सबकी ताई चाट चाउमीन लेहे आयो। लेकिन ध्यान दे रहे, हमरे बूढ़ा जाने ना पावे, नहीं भद्दारा उतार लेही हमरे सबके। अरे चुप रह तू रानी मोरी, का करे हम तोहरे बुढ़िया से बताउब? तोहार बुढ़िया जब खेते चली गई रहे, तो लाई के कल्ले में पकड़ाए जाब, आपन खाए लिहू दोनों जनी बैठ के घर ही में। ठीक बा काकी, चला पैसवा दे दी और लेहे जा, बिहान ले आयु चटवा चाउमीनिया। अरे बहिनी, रहाई दिया, पैसवा दिए का, हम अपने पैसा से ले आउब। नाही नाही चाची, अब इतना मेहनत कइके तू जाबू बाजार खरीद के लेके आउबू, तो कम से कम पैसवा तो लेहे जा। अच्छा ठीक बा बहिनी, जब ना मानबू तो लावा दे दिया फिर। हाँ, और का कही। बूढ़ा हो तुमने मेरी कदर न जानी, हे बूढ़ा हो तुमने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी। ओ बूढ़ा हो तूने मेरी कदर न जानी। सही कहे रे दखिनाही, ई बुढ़िया जवन बिया ना, दिन भर भैंसा पियलन टहल करावत अपने सबसे, और खवावे पियावे ताई इनका नानी मरी जात हिन। का करे ललका जीजी, अपना तो लाई लाई मसक लिया थिन, अपने सब खाई चाहे तरसी, उनसे मतलब बा। लेकिन हे दखिनाही, संझा होई गए, काकियो ना आई आज। कहत रही बिहान बजरिया जाबे तो चटवा चौमिनिया लाई आउबे। पैसवउ दई दिहे रहन, तबउ ना लइके आई अबहीं ले। दीदी, बुढ़िया वही घरहिन बिया ना, वही के मारा ना लइके आवत होइहैं। अब्बे बुढ़िया डोली जाए, खेतवा चली जाए, तब लइके आवे की जान। हाँ, सही कहत है। चल हाली हाली टहल कइ लियावा जाए, तौने लावे तो गरमे गरम बैठ के खावा जाए चाट चाउमीन। हाँ दीदी, सही कहत है। सब्जिया काटत है ललका जीजी, तू मसाला पीस लिया। सुनत है रे पतोहिया? का है अम्मा? हम जात है खेते, आ जतनी बात बताए है ओका ध्यान में रखियो, कि ओका घर में हलायु ना। ठीक है अम्मा। अब पहली बात तो तोहरे डर के मारे के वैसे ना आवत, का घर में हलाउब हमरे सब। जा अम्मा, तू निधर के जा, चाहे 2 घंटा में लौटियो, चाहे 4 घंटा में लौटियो, हमरे सब केहू घरे आवे नाई देती। अच्छा बा पतोहियन का दाब के राखी थी, नहीं हमरे टोला पड़ोस का मेहरारू आई जाती ना, तो बिगाड़ देती नन्हनौ का। हंचा नाही तो रोज उहे बताई के जाइहैं। अरे दखिनाही, अपना रोज सबके खिया जाए जाए पहुँची रहिहैं, कहूँ इनके खिया पर बैठ के बतलइहैं, कहूँ इनके खिया बतलइहैं, और सबके खिया छुट्टी पाई जाइहैं, थवन लगाए के बतलइहैं, कहूँ अपने दीदी खिया, कहूँ माई के लगे। हमरे सब तो जैसे मनई न होई, हमरे सबका केहू से बोले बतला के मनई नाई कहत। ए बहिनी, हई हो घरा मा? अरे दीदी, लागत बा काकी आई गई। हाँ, लागत बा चटवा चौमिनिया लइके आई गई। अरे चली आवा काकी, चली आवा भीतरिया का। ए काकी, तू तो बड़ी देरी लगाई दिहु। अरे बहिनी, तोहरे बुढ़िया के डर के मारा ना आवत रहन, वही तोहरे सरियो में तो लुकानी है कब्बई से। लखत रहन कब बुढ़िया जाए तो कब हम आई। अच्छा भवा बहिनी, काल झुअरा दई देहे रहू, यही झुअरा में भर के लाई आए ही तोहरे सबका चाट चाउमीन। घर में बा बहिनी, लइ जा खाई लिया दूनो जनी। वाह चाची, पड़ोसिन हुए तो तोहरी खान। ए काकी, बहुत नीक यहाँ तू। बतावा, अपने पतोहिन खान हमरे सबका माना थियो, और केहू लायक थोड़ा दिया तय। एक ठो तुहिन हो कि जौन हमरे सबके ताई चाट चाउमीन जौन कही तौन खरीद के लायक दई दिया थी। ए बहिनी, हम जानी थी तोहार बुढ़िया खौहटी बाटे, तोहरे सबका कुछ खवावत पियावत ही नाय। यही के मारे हमरे बहुत दया आवत तोहरे सबका दियखी के। अच्छा लिया बहिनी, लइके जा, खाई लिया कोठरिया में हाली से दोनों जनी। हाँ, मैं कहूँ तोहार बूढ़ा आई गई ना तो गड़बड़ होई जाए। अरे, ई चटकीलिया हमरे घरा का करती बिया? का हो चटकीला, जैसे हम खेते बहरियाने तैसे तू चली आयो हमरे पतोहन का सिखावे पढ़ावे। आ दीदी, बुढ़िया आई गई। अरे हमारी बहिनी, अब का होए? अरे जीजी आई गई, बड़े दिन पे तोहार दर्शन भा। राम जाने जीजी, तुहिन से भेंट भांट करे हम आई रहन है। अब भेंट भांट हमसे करे आई रहू तो का करे हमरे पतोहन के लगे आके बैठी है? है जीजी, तू घर में रही नाई ना, तो ऐसे गोहरावत गोहरावत हम हाली गयन। अबहीं है औतिन है जीजी। हे चटकीलिया, तोहार सहूर हम जानी थी खूब नीक के। हाँ, हमका पट्टी ना पढ़ावा। कहो हमार माई लोग, तोहरे दोनों जनी से काव कहे रहन कि केहू को घर में हलाई ना दिहियो, टोला पड़ोस के चाहे जे आए। अरे अम्मा, अब का करती है नानी? अरे दखिनाही, तही बताओ, हमार ते बोलतीन बंद होई गए। ए अम्मा, चटकीला काकी सही कहती हैं, तुहिन का गोहरावती रही और हमरे सब सुनी नाई पायन, तो हली गई घरा में। तब वही की है कहन कि अम्मा गई हैं खेते। राम जाने जीजी, हम लौट के जाती रहन, हम तो तुमसे मिले आए रहन, तोहरे पतोहियन से थोड़ा। अच्छा, हमसे मिले आए रही हो, तो जब हम घरा रही तब काहे ना आयो तू? जैसे हम घरा से चली जाई थी तैसे तुमका आवे के रहा था। अरे नाही जीजी, तोहार गलतफहमी हुए, हम तो यह जान के आयन है कि तू घरा हुअबू। तुमसे तो बाद में निपटा, पहले अपने नानी लोगन से निपटी ली। ऐसा ही बता रे ललकी दखिनाही, का करे आई रही चटकीला? कुछू ना अम्मा, तुहिन का पूछती रही ही। हाँ अम्मा, सही कहती हैं दीदी। अच्छा, सही कहती हैं। ई बताओ, उ झोरवा में का लइके बैठी है तै? मरी माई हो, ई बुढ़ंची का आँख ही हुआ कि ट्यूबलाइट, का जानी कैसे झोरवा दियख लिहिस। बुढ़िया का उगाड़े है, बतावती काहे ना रे दखिनाही? अरे अम्मा, कुछ ना हुए, झुआरा हुए, झुआरा। तू सब जनी बताउबू ना, रह जा, हम ही देखी। ए हमारी माई हो, चाट चाउमीन। अब बतावा हमार अम्मा लोग, ई चाट चाउमीन के लइके आवा है? अरे अम्मा, हम ना लइके आयन है। हमहू ना लायन अम्मा। तब के लइके आवा है? ई चाट चाउमीन आवा कहाँ से? अरे अम्मा, हमरे सब ना जानी हम। फिर झूठ बोलियो, हाँ? नाही अम्मा, झूठ ना बोलत हईन दीदी, का जानी के लाइके धई के चला गा। लास्ट दाई और कहत हई, साफ साफ बताइ दिया दोनों जनी, कहाँ से आवई चाट चाउमीन? आई अब्बा हम कबुलवावे जानी थी दोनों जनी का। अरे दखिनही, अब काउ करा जाए? अरे दीदी, बताइ दिया बूढ़ा से सही सही, नाहीं अपने सबके जियरा के निरगिटी होई जाए। कहत हूँ बहिनी, बताइ दी, नाहीं बुढ़िया जीव का लागि जाए। बतावत यहाँ कि नाहीं बतावत यहाँ? ए अम्मा, बताइ दी, अब त मारबू त ना? मारे वाला काम करबू त मारब काहे ना? बताइ दिया अम्मा, तब ना बताउब। ना बताउबू त और मारब। बोल, बोल जल्दी, दुनो मिला बोल, कहाँ से आवा ई चाट चाउमीन? रहि जा, यस ना मनबू तोहरे दुनो जनी, समझावन का लावे के परे। ओम ह्रीम क्रीम चामुंडाए, आइ जा समझावन। अब बोल, लगाई सटाक सटाक दुनो मिला के कि बताउबी? ए अम्मा, मारी ना, बतावत हई, बतावत हई। ए मोरी माई हो, अच्छा भा हम पाछे बैठी रहन। बोल, बोल जल्दी। अम्मा हो, चटकीला काकी लइके आइनी चटवा चाउमीनिया। अच्छा, चटकीला लइके आइनी। तोहरे दुनो जनी कहे रही होबू तबे त लइके आइनी कि अपने मने लाइके दइ दिहिन। के मंगाए रहा? तै मंगाए रही कि दखिनही मंगाए रही? अरे मोरे राम हो, हमरे नउआ न लइ लिए ललका जिज्जी। दुइनो जनी मंगाए रहन अम्मा। पैसा के देहे रहा? तू देहे रही कि दखिनहा देहे रही? दुइनो जनी देहे रहन अम्मा, 25 रुपया वही देहे रही, 25 रुपया हम देहे रहन। सही कहत है? अरे अम्मा, एकदम सही कहत है, एक्को रत्ती झूठ नाहीं बोलत है हम। चल ठीक बा, तोन्हने त हम बाद में देखब, पहिले चटकिलिया से हम लिपटि ली। हाँ चटकिलिया भतार काटा, तू हमरे पतोहुन का बिगाड़े आई रही हो। अरे नाही जीजी, इनके सब जनी झूठ बोलती हैं, हम नाहीं चाट चाउमीन इनके सबका लाइके दिहन है। अब्बे हमसे ज्यादा झूठ बोलबू, मारब एक मुंगरा तोहार दतवे कुल झरी जाए। देखत है तोहार पंदरइहन से, जब हम खेते चली जाई थी, त चली आवत हो हमरे पतोहुन का सिखावे पढ़ावे। जानत रही हम जान न पाउबे, रोज हमें खबर मिलती रही, लेकिन हम कहन कि दूसरे कही सुनी बाती पे हम विश्वास न करब। लेकिन आज सरहना पकड़ गयो, तब हम कुल सच्चाई जानन। भतार काटो नाही त, आपन पतोह संभारी ना पावत यहाँ, खवाइन पहिराई ना पावत यहाँ, भाग के नैहरे चली गई बा। आए रहे हमरे पतोहन का चाट चाउमीन खवावे। काहे त हमरे पतोहन ताई चाट चाउमीन लइके आए, हम मरी गए रहन है, हम ना आए रहन चाट चाउमीन लावे त अपने पतोहन का। ओ हमार माई लोग, हमसे कहे हो तू हमार चाट चाउमीन खाए के मन कहत बा, त हम न लाइके दे देहे होइत। तू ऐसे भतार काटी चटकिलिया से का करे कहे लागी तू सब जनी? अरे अम्मा, हमरे सब कहन कि अब्बा कहा जाए त तू गुस्साई ना जा। ई बता तोहन, कौने चीज की कमी बा हमरे घर में? का तोहन नाई खाए पौत्या? अब्बा फ्रिज खोली दी बहिनी, त देखइया हैदास खाई है। हमरे घर के फ्रिज हमेशा फल फ्रूट, मेवा, मिठाई, जूस कुल से भरी रहत है। इनके सबका जवन मन कहे तवन खाए। बोल, सही कहत है कि नाहीं सही कहत है? धरा रहत है कि नाहीं धरा रहत? हाँ अम्मा, धरा रहत है, सेव संतरा मौसम्मी कुल धरा बाटे। काजू बादाम छोहारा कुल धरा रहत है अम्मा। तोहरे सब जनी कौन जरूरत पड़ी रही चटकिलिया से चाट चाउमीन मंगावे का? अरे त अम्मा, काजू बादाम कौनो खाए वाली चीज या? मनई चटर पटर खाए के मन कहत है कि हुआँ काजू बादाम क्यों खाए? और का अम्मा, रोज तू है मौसम्मी का जूस है, अंगूरे का जूस है, अनारे का जूस कुल पियावत ही। बका कुल पियत पियत हमरे सबका जीव उबियाए गवा बा। अइहा चाट चाउमीन खरीद के लाए के दिही हूँ। अच्छा, चटर पटर खाए बिना बड़ा जीव निखरा जात बा तोहरे सब जनी के। जौन फायदा वाली चीज बा वका ना खाबू, जौन नुकसान करे उहे खाबू। अरे अम्मा, कहियो कहियो उहो कुल खाए लिया चाही। तोहन हमसे काहे नाई कहा? काहे चटकिलिया से कहे लागी हूँ? का करे तुमसे कही बूढ़ा? अपना थर बाजारी चाट चाउमीन लाई के मसक लिया थू, कब हमरे सबका दिया थी? अरे हमारी माई हो, क्या कहत रहा रे? कवन कहत रही भतार काटी हम चाट चाउमीन लाई के मसकी थी हर बजरिया का? चटकीला काकी कहत रही ना, और क्या कहत रहा? ए चटकिलिया भतार काटी, कहिया त हमका देखे है बाजारी से चाट चाउमीन लाई के खात? जब हम अपने पतोहुन का नाय चाट चाउमीन खाए दी त हम अपना खाबे? बोल बोल चटकिलिया, काहे त हमरे पतोहन से आग लगाए है? जीजी, हमका कुछ कहा वहा ना जानी, हम कुछ नाय कही तोहरे पतोहन से। जरी झूठ बोलती है, अपना बचे के मारे हमरे ऊपर कलंक लगाए दिहिन। अहि रे मोरी मैया, जा चटकीला काकी, काहे झूठ बोलती है? कहती रही कि नाय कहती रही वही दिन? अब बहिनी तोहरे सब जनी से कुछ कहे लायक नाय ना। कब कहती रहन है? ई बतिया तो नाय कहती रहन। नहीं अम्मा, ये नहीं कहती रही। अब कहती रही कि तोहार अजिया बूढ़ा जलेबी बिना मरी गई, तोहार बुढ़िया जलेबिया नाय खवाई सिवन का, तबे तोहार बूढ़ा चली गई। ये हमारे बापा रे बापा। अरे चटकिलिया भतार काटी, तै हमरे पीठ पीछे आवत ही हमरे पतोहियन के लगाए आगी लगावे। तब काहे तै आगी लगावे आए? खाती रही। बगलिया रहि के हमरे सास पतोह में पटरी नाय खाती कई हो। हरदम हमार पतोह रिसिया रिसिया भागी रहत है नैहरे। यही बगलिए तोहरे पूरा परिवार खुशी मना के रहत है, हंसी खुशी। दूनो पतोह है और तुहमा तीनों जनी में इतनी सुलह रहत है कि जैसे लागत सास पतोह हुअबै न करा। तोहन का सुख देख के हमरा जलन होती रही मोटकी, जलन। यही के मारा तोरे घर में हम आगी लगावे आयन है। अच्छा, हमरे सास पतोह में आगी लगावे आए रही। रहि जा भतार काटा, तोहार कुल जलन निकाल ली हम यही लागे। अरे दादा रे! फिर अबू चुगला भतार काटा, फिर अबू हमरे सास पतोह में आगी लगावे। चिल्ला भतार काटा चिल्ला, जेतना चिल्लाबू ओतना मारब। मारा अम्मा मारा, हना की हना की मारा। बतावा ले, सास पतोह में आई रही, फूट के डारे। बतावा, एतना मिठुआ मिठुआ हमरा सबसे चुगली करती रही हमरे बूढ़ा के खिलाफ। और दी और लेबू परसदवा, हाँ? चुगली लगावे अबू हमरे घर में। अरे नाहीं जिज्जी, छोड़ दिया, छोड़ दिया बड़की जिज्जी, अब ना आउब कहियो। काहे? अब ना आउबू आलू मांगे? आई आलू ये लाई जायु। अरे हमारी माई हो, कवन आलू रे? अरे अम्मा, एक दिन आए रही आलू मांगे, कहीं तोहार बूढ़ा पठाए हैं, हमका आलू दे दिया, हमरा सब दे दिहन है। हमारी माई रे, और कुछ तो नाहीं देहे रहे? नहीं अम्मा, एक दिन दलिया ले गए रही एक कटोरी। ए हमरे बप्पा रे, कुल धना लुटाई दिहा का, तोहन चटकीलिया के दई दे। नहीं अम्मा, ज्यादा कुछ नाहीं दे है, एक दिन 500 रुपया मांग के लई गए रही। काव कहे? 500 रुपया? अरे अम्मा, दखिनही 500 लई गए रही, जवन लई गए रही, एक दिन हमसे 5000 रुपया मांग के लई गए हैं। हमार मौसी, का करे एका चुगलाई पैसवा दिए लागी हूँ? अम्मा, कहीं पैसा दे दिया हमका, नहीं तोहरे बूढ़ा बताई दिया भाई कि तोहरे सब जनी हमसे चाट चाउमीन मंगवावा थी। हाँ अम्मा, पैसवा लई ली तब के दियती नाहीं है। जब हमरे सब मांगी थी तो कही है कि मंगबू तो तोहरे बूढ़ा बताई दिया कि हमसे चाट चाउमीन मंगावा थी। डर के मारे हमरा सब मंगती नाहीं रहन इनसे। अरे हमारी माई रे माई, जा हमार नानी लोग, एतना समझावे के बाद तोहरे सबके समझ में नाहीं आवत रहा। से निकले के पहले तोहरे सब जनी के बताए दियती रहन कि टोला पड़ोस के मेहरारून के ऊपर विश्वास ना किहो, लेकिन तू सब जनी हमार बात ही नाहीं मानियो, पड़ोसिन के बात ही मानी लिहो। अरे अम्मा, गलती होई के, माफ कइ दिया। कान पकड़त हई, आज के बाद केहू के ऊपर विश्वास ना करब। हाँ अम्मा, जवन कुछ मंगावे के रहे, जवन कुछ कहे के रहे, तुमसे कहब डायरेक्ट ही हमरे सब। क्यों बहिनी, अपने पतोहन के ऊपर हम बराबर नजर रखत ही रहन, तब आज अपन घर बचाई लिहन। नाहीं चटकिलिया तो हमरे पूरा घर के बर्बाद कइ दियत। हमारा कही थी बहिनी, सास के गलती पतोह खुल के बताई दिए, और पतोह के गलती सास खुल के बताई दिए। अब बहिनी, जहाँ सास पतोह पड़ोसी के कहा माने लागी, तो घर बर्बाद हुए से केहू बचाए नाहीं सकत। पहली बात तो बहिनी, केहू कहे में लगाइन के नाहीं चाही। जहाँ दूसरे कहे में लागियो, तहाँ जान लिया घर बर्बाद भा। बाकी बहिनी, वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावत जाइयो।